होइहैं, यह कहत होइहैं, "अरे राम हो, कमर हमार लुढ़क गए, बहुत पिरात बाय। अरे पतोहिया, तनिका हमारी करिहैया दबाओ तो, गोड़ मीज दे रे, मूड़ मीज दे रे।" अरे छोटकी, सासू अम्मा तो आज अपना सबका खूब गरियावत होइहैं पानी पी पी के। हम सब कतना मजा लीन गए ना, बीमार रहे ना आजार, और वो लेके खूब एंजॉय करा गए आज। हाँ? आज तो सासू अम्मा के कचूमर निकल गवा, कचूमर। परी कहूँ चिल्लात होइहैं, कहारत होइहैं और काव करत होइहैं। अरे छोटकी, हम तो सपने में नाहीं सोचे ना कि सासू अम्मा कहियो घर का इतना टहल करिहैं। अरे बहिनी, हमरे तो विश्वास नाहीं परत है, हमें तो ई सपना लागत है, सपना। अरे बड़की जीजी, जौन तुसवा नाहीं कइ पायो ना, ओका हम कइ के देखाई दिहन। अब आगे देखो काव काव करित बाटे ना, सासू अम्मा का असली औकात देखाई दिहन तो कहिहैं काव है। चल रे छोटकी, चलो देखा जाए कि सासू अम्मा काव करती हैं और देख के खूब मजा लीन जाए उनके आज। अरे हे तीनों भतार काटिल वाला लाल के नानी होए, ई बताई दियो, तू सब जनी हमसे झूठ बोली रहा, ता सबका इतनी बड़ी हिम्मत होइ गए रहा। हमरे तीन तीन ठू बेटवा है, लेकिन आज तक उनका सबका हिम्मत नाहीं पड़ा कि हमरे साथ यही मेर मजाक करे, यही मेर खेल खेले जौन तू सब खेलियो है। और तहार भतार काटो तनी बड़ी औकात होई गए बाटे, हैं? तू हमार औकात याद देवइबो, हैं? तू हमें सही रास्ता पर लइके आइबो? तू अतना मन बड़ होई गई है। हे सासू अम्मा हे, ढेर औकात से बहरे ना जाओ। तू का चाहती है कि तू हमें सबका मारो गरियाओ और हम सब तहार इज्जत करी? यही में ना है जमाना, जानी कि नहीं? सुतारे रहबो तो तहार इज्जत होए, ना तो इज्जत उज्जत ना होए। हे नानी हे, ढेर तू ऐठो ना, नहीं तो जवन झापड़ मारब ना कि जाए के वही लंगिया गिरबाओ। ए बुढ़ंचा हे, तहार अतनी बड़ी औकात नाहीं है, तू का हमें मरबो? अब हम तुहे मार के गिराए दीत बाय। अरे हे, हे, जहाँ हयू ना वहीं ठाड़ रह, बताई दीत है। तहार अतनी बड़ी औकात होई गई कि माई के हमरे तू धक्का दे के गिराई दिहियो। अरे ये हमारे रमवा, देखा तो भैया, यही मेर जमाना आए गवा कि पतोहिया बुढ़ियन कहीं हमारे लागिन। देखा भैया, कैसे हमें मार के गिराए दिहिन। उठाओ माँ, उठाओ तू, अब इनका हम बताइत है, इनके औकात कैसे होई गा कि तुहे मार दिहिन आए। करे तहार अतनी बड़ी हिम्मत होई गई कि तैं हमरे माई कहिया मरबे? चुपाई मार के आपन बोरिया बिस्तरा बांधो और हमरे घर से निकर लियो। यही तहार यह जान जाओ कि भलमनसी है, नहीं तो अब्बे तहार इज्जत कुल उतार दियब हम। तूसे हमें ई उम्मीद नाहीं रहा, हम तोहरे माई के मारन नाहीं है, और जौन तोहरे माई करत ही तोहरे सबके आँखी नाहीं बिलगात है। अरे तनका धक्का लागत माई तोहरे गिर परिन है, और वहाँ हमार कौनो गलती नाहीं है, तोहरे घरे हम बिल्कुल ना रहबै। तू रखबौ तौ और ना रखबौ तौ, तोहरे घरे का करब रुक के, जेकरे घरे इज्जत ना हुए। जाने रहो, तोहरे घरे अब हम कब्बो ना लौट के अइबै। हाँ, जाइत है तो हमेशा ताई चली जाब। हाँ, हाँ, जाओ, तहार हम्मा जरूरते नाहीं बाटे। तहार अतनी बड़ी हिम्मत होई गए बाटे कि तू हमरे माई पे यहाँ हाथ उठायो है। तहार कौनो जरूरते नाहीं है हमरे घरे। अरे हे भैया हे, ई तू काव कहत हो? और जौन तोहरे माई करती हईन, ओका नाहीं देखात है तोहरे आँखी से? कतना अत्याचारी हईन आए। और तनिका भर गलती होई गा मलकिन से तोहरे, तो यही मेर करत बाटे हो। देखो भौजी, तू हमें दोनों परानी के बीच में है ना बोलो, और ये जाती हैं तो जाए दियो, हम इन्हें रोकब ना, हमें जरूरत ना है इनका। अरे हे बेटवा हे, यही मेर काहे करते है रे? जात ही छोटकी पतोहिया, रोक ले भैया, यही मेर ना करो ओकरे साथे। जात ही बप्पा तो उन्हें जाए दियो, वो यह घर का पतोह बने लायक हइये नाहीं। जाइत है हम, और तोरे घर अब कब्बो ना आइबै। रहा अपने माई कहिया अकेले लइका। अरे हे मलकिन हे, जात है ना तो हमरा एक ठो शर्त सुन लियो कि तलाक के पेपर पर यहाँ साइन कइके तब्बे तू जायो, और ओकरे पहले जायो ना। हाँ, हाँ, ठीक है, तू हमरे घरे पेपर पहुँचाए देबो, हम साइन कइ देबै। हम यहाँ ना रुकबै, हम यहाँ साइन वाइन ना कइ पइबै। जाइत है, हम इनके घरे कब्बो ना लौट के अइबै हम। हे छोटकी हे, लौट आओ बच्चा, तनी तनी झगड़ा ताई घर से भागा नाहीं जात है, घर नाहीं छोड़ा जात बच्चा, यह तहार घर हुआ है, ना जाओ बच्चा। अरे हे छोटकी हे, हमार सबके गलती है रे, जाओ ना, यही में ना जाओ रे छोटकी, हमार सबका छोड़ के। अब मजा आवा, ये भतार काटो चली ना हमसे पंगा लिए, हैं? हमें सही रास्ता पर लावे चली ना ये, हैं? इतना बड़ा इनका हिम्मत होइ गए रहा। अरे ये हमार बिटिया, तू काहे चली आयु है बैग वैग लइके? असली घर तहार वह हुए बिटिया, और बिटियन का जब बियाह हो जात है तो वो के असली घर ओके ससुराल हुआ था, नैहर नाही। काहे चली आयु? नहीं, नहीं बाबूजी, वो हमार घर ना हुआ है, वो घर में रहे लायक नहीं है। ई बताओ, कबो तू अम्मा कहीं मारे हो झापड़, हैं? अबहीं हमें थोड़ा दिन का गए भवा है और एक झापड़ मारे नहीं हम अपने माई के जाती। ये हमार बच्चा, अबहीं तोहार नवा नवा बियाह भवा रहा, आए अबहीं तू नई नौसर रही हो, अभी एक उठाए के चल दियो, ई नीक लागत बाटे? यही संस्कार हम सब तुहें दिहा रहे हैं ना। बिटिया, जब नवा नवा बियाह गौन होत है तो टेम लागत है एडजस्ट करे में। यहाँ जब सास ससुर कहे ना, उन्हीं के हिसाब से चले के परत है। हे बिटिया, उ तहार नैहर ना हुए, ससुरार हुए। छोट मोट लड़ाई झगड़ा तो सबके घरे हुआ करत है, केकरे घरे खून फुन ना होत, बताए दो हमें। ठीक है, जब तुहे उनके सबके साइड लिए है तो चली जाबे, कहूँ बूड़ धस के मर जाबे, लेकिन ना तोहरे घरे रहबे ना उनके सबके के घरे जाबे हम। अरे ए बिट्टी है, ई कवन मेर तू कहती है? तू एकलौती औलाद हो हमार, ये मेर के डरबो तो हम सब केकरे सहारा जीबे? चलो घर में चलो, चलो बिटिया के हमरे एक गिलास पानी दे दो, ठंडे ठंडे पिए, जब दिमाग कुछ शांत होए तो वही लागे बतुआवा जाए। हाँ, हाँ, चलो बिटिया घर में चलो। भैया, कागज रेडी है और तू पहले साइन कर दियो, ओकरे बाद में आगे कार्रवाई होए। लाओ पेपर, यही लागे हम साइन करके उनके घरे पहुँचाए दीत है, हमें उनके साथ नाहीं चाही। अरे वाह देवर बबुआ वाह, अतना हाली तू फैसला लिए जाते है, आय तू यही मेर करे जाते है, तनिको सोचे विचारे नाहीं। ए भौजी हे, हम बहुत सोचन विचारन, आ तब फैसला लिहन। वह हमरे घर के बहू बने लायक नाहीं हईन। हम तलाक के कागज मंगवाए लिहन है और साइन करके उनके घरे पहुँचाए दीत बाटे। अरे हे वकील भैया हे, अबहीं हमरे घर से जाओ, बाद में यहाँ आयो। ठीक बाय, लियो भैया कागज पकड़ो, जस होए तस फोन करके हमें बताए दिहो, हम जाइत है अपने घरे। अरे हे छोटकू हे, तू अतना बड़ा होइ गयो है कि अतना बड़ा फैसला अपने बूते लिहा लियत बाट्यो, हमार सबके जरूरत नाहीं है तुहैं। हाँ, हाँ भैया, हम फैसला लइ चुका है, वही मेर मेहरारू का हमरे घरे जरूरत नाहीं है, जे हमरे माई का इज्जत ना करे। अरे वाह रे देवर बबुआ वाह, ओकरे साथे जौन भवा, ओके तुहे चिंता नाहीं बाटे। अरे यही घर में ओके कदर नाहीं रहा, उ नाहीं देखात रहा तोहरे आँखी से, अतना बड़ा फैसला लिए जाते है यो। ओहो भौजी, पहले सब यह घर में नाहीं रहत रहा, वो कौनो पहली मेहरारू रहिन कि यह घर में हमरे आइन है, तू दोनों जनी नाहीं आयु रहा। अब सही बात कहो है कि यह घर में तू सबे रहत रहो कि नाहीं, ई बताई दियो, तू यह घर में रहत रहो कि नाहीं? तू कब्भो रहो जौन जानो? अरे यह घर में काव काव होत है हम सब जानित है, तू काव जानो? अरे यह जौन हमरे माई बैठी हमरे सबके सामनवा, अरे यह हमार सबके कौनो जिंदगी राखे हईन? अरे कुकुरौ से बेहतर बनाए दीन है कुकुरौ से। अरे मझिलका सही कहत बाटे, अरे माई हमें सबका अपने मन से जिए नाहीं दीन है, जतना हुकूमत ये चलावत हिन, उतना काव कही, ये कुल हद पार कइ दियत बाटीन। लेकिन अब बहुत होइ गवा, अब इनका एक हुकूमत ना चले है घर मा। अरे ये का जाने कि ये हमार पतुआ हुआ, ये हमार लड़का हुआ, ये हमार मर्द हुआ, सबका अपने हुकूमत पर यहाँ चलावत रहिन, अंगुरी पे नचावत रहिन। इन्हें पता नहीं कवन मजा मिलत बाय। अरे हे देवर बबुआ, तू का जानो कि हमरे सब पर काव बीतत बाटे। अरे हम सब जब अपने नैहरे से आए ना तो ये सोचन एक माई छोड़न है, दूसर माई मिल गई। लेकिन कब्बो ये सोझे मुँहे हमसे सबसे बात किहिन है, कब्बो सुतारे यह नहीं कहन ई कह डारो, ऊ कह डारो। जब देखो तब चिल्लाइन के हमसे सबसे बतवानिन है ये। हम सब का जानी कि सास के प्यार का होत है, हम सब तो तरस गयन, कब्बो सोझे मुँहे बतवान नाहीं हिन हमसे सबसे। अब तो तंग होइ गयन है यह जिंदगी से और यह घर में आई के। सही कहत बाय मझिली, कबहू सासू अम्मा प्यार से नाहीं बोलिन। अरे का इनके बिटिया हुआ, तू वहू से यही मेर बोलती, जैसे हमसे सबसे बोलती हैं। जब से ये घर में गोड़ धरा, तब से जिंदगी नरक होइ गवा। कबहू सासू अम्मा हमरे सबके खुशी के बारे में नाहीं सोचिन, कबहू सोचिन कि इन्हें सबका कुछ जरूरत है, कहूँ आवे जाए चाहे घूमे टहरे चाहे, कौनो चीज के फिक्र नाहीं है। बस खाली आपन फिक्र है कि हमार हुकूमत ये घर में चले बस। का हमार सबके अधिकार नाहीं कि खुल के जिंदगी जी? आए कि हमरे सबके अंदर कौनो शौक सिंगार नाहीं बाटे, एकदम से दबोच के धर दीन हमें सबका, हाँ? या कहूँ के नाहीं छोड़िन। हाँ, अब तो जैसे मनई ऊब गवा ये घर से और कुछ नाहीं। देखत हो इन्हें, देखत हो किस मूर्ति बनी बैठी हैं। इनके अंदर दिल नाहीं है, पत्थर है पत्थर। ये मनई के मनई समझता ही नाहीं है, ये अतना ऊ होइ गई है पत्थर जीव। हाँ, सही बात कहत है भैया। अरे इनके अंदर इंसानियत नाम का चीजे नाहीं बाटे, जैसे मूर्ति होइ गई है, देखत हो इनके। अरे सही कहत हो बेटउआ, कब्बो हम्मै आपन मर्द नाहीं समझिन, खाली एक ठो नौकर जानिन है, और तुहैं सबका तो कुकुर समझथिन, कुकुर, जैसे पालत होए के कुकुरवन कहिया, वैसे तुहैं सबका ये पालत हैं। ये मेहरारू ना हुआ, मेहरारू के नाव पे यहाँ कलंक है, कलंक। अरे जे मेहरारू के दर्द नाहीं समझत, वो कौनो मेहरारू हुआ? ये तो मेहरारू कहे लायक नाहीं हैं। ये कौने करम का है, कौनो करम का नाहीं है, बस खाली इनके घमंड भरा है, घमंड, और कुछ नाहीं है इनके अंदर। अरे ना तो ये महतारी अच्छी बन पाइन, ना सास अच्छी बन पाइन, इनके अंदर एक गुण नाहीं है। ये मेहरारू के नाव पे है कलंक है, कलंक, ये कुलच्छनी है। हाँ? हे भैया हे, ये कुलच्छनी महतारी ताई अपने मेहरारू के यहाँ तलाक दिए जाते हैं यो। अरे ये कौनो दर्जा लायक नाहीं है, ये एकदम से कुलच्छनी है। सीता यस पतुआ हमार, तू अका नाहीं समझ पायो, एकरे कुलच्छनिया के प्यार में अंधराई गयो है। अरे, यका हम सकल नाहीं देखा चाहित कुलच्छनिया का, कि हमरे आँखी के सामने से ओट हो जात ना तो बहुत नीक रहत। अरे भैया, आज के जमाना ई नाहीं है कि हमार सास हमरे ऊपर हुकूमत चलावे और हम सही। आजकल के जमाना में यहाँ सब अपने मर्जी से जिया चाहत बाटे, लेकिन ये नाहीं समझतिन है। का भैया, इन्हें सबका अधिकार नाहीं है कि अपने मन से जियाएं? अरे, ये घर छोड़ के आवत हैं तो दूसर घर नीक मिलत है तब खुश रहती हैं, और यही मेर घर मिलत है ना तो वो जिंदगी भर दुखी रहती, और जब वही सब दुखी रही है ना तो हमहू सब दुखी रहबे उन्हीं के पीछे। हे भैया, जाओ पतोहिया के ले आओ, ये घर में ओकर जरूरत बाटे, ओकर तलाक वलाक ना दियो भैया, वही सुधरी जाओ, वही टीएम है। अरे वाह बप्पा वाह, ई शिक्षा दिया तो तू हम्मे, भले उनके लाख बुराई हुए, लेकिन हुए तो हमार माई। हम्मै जनम दिहिन है, हम्मै अंगुरी पकड़ के चलावे के सिखाइन है, हम्मै इतना बड़ा किहिन है, तो आज उनके साथ हम छोड़ देई एक ठो मेहरारू के ताईं? हमार माई हमरे सबके पालन पोषण मइहाँ, इतना बड़ा करे मइहाँ कितना मेहनत किहिन होए, कितना कष्ट उठाइन होए, तो चली आज हम इन्हें छोड़ देई, भले लाख बुराई होए, लेकिन हम इन्हें ना छोड़ पइबे। अरे हे बप्पा, हमार माई हमार मान सम्मान कुल हुए, हम उन्हें ना छोड़ पइबे। जेकर छोड़े के हो ना ते छोड़ दे उन्हें, लेकिन हम ना छोड़ब। ये हमार बेटवा, आज हमार आँख खुला, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बेटवा। जा दुल्हनिया के ले आओ बेटवा, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। ई बताओ माई, का हमसे सबसे कौनो गलती होइ जात रहा तो तू हमें सबका छोड़ दिहू? आय, तनी भर जो उन्हें हम मार देहेन एक झापड़, तो कैसे हमें सबका छोड़ के वे चली गई? हे माई, तुहसे खास हमरे जिंदगी में केहू नाई है, हम केहू न जाब लावे आवे। अरे बेटवा, हमसे बहुत बड़ा भूल होइ गवा। जा रे जा, छोटकी दुल्हनिया के ले आओ। सुधर गए बेटवा, अब अपने पतोहियन कहिया पतुआ नाई, बिटिया मानब कि ये सब हमार बिटिया हुए। अरे हे भैया हे, देखो सासू अम्मा कहते, जाओ ले आओ छोटकी कहिया, तलाक वलाक ना दियो भैया। हाँ भैया चला जा, छोटकी के बिना बहुत सून लागत है घर आया, अपन परिवार अधूरा लागत है। नाई भौजी, हम कह दिया, अब हम ना जाबे तो ना जाबे ओका लावे। ये हमार पतोहिया, तुहूँ दोनों हमें माफ कर दो, हम बहुत बड़ी गलती किहन है। अब ये मेरी गलती कबहूँ ना करब। ले चलो हमार छोटकी के घरे, ओका हम मनाए के ले आइबे। ठीक है सासू अम्मा, तुम्हें अपनी गलती का एहसास होइ गा ना, इससे बड़ी बात कुछ हो ही नहीं सकत। अरे हे पतोहिया हे, हमें माफ कर दे रे, हमसे गलती होइ गवा। हम अपने बेटवन के बसा बसावा घर उजाड़ दिहन अपने घमंड मइहाँ। होइ सके तो माफ कर दे पतोहिया, चलो घरे अब। हम कैसन माई हन, हमें तो अपने आप पे शर्म लागत है कि इतना हद तक हम गिर गए। चल पतोहिया घरे चल, हमें माफ कर दे होइ सके तो। अरे हे पतोहिया, आज से तुहे सबका हम अपन बिटिया मनबे, पतुआ नाही। अपन बसा बसावा दुनिया उजाड़ दिहन अपने घमंड मइहाँ। होइ सके तो माफ कर दे पतोहिया, ये हमार बिटिया मान जाओ। हे पतोहिया, तू अपने बूढ़ा से रिसियाए का रहा, हियाँ एक ठो महतारी आए बाय, मान जा बिटिया, हम तहार माई होई, का हमार गलती इतना बड़ा होइ गई कि न मनबाओ? अरे हे दुल्हन हे, तोरे हाथ जोड़ी थे, मान जाओ, चलो घरे। हे सासू अम्मा, हे हाथ न जोड़ो, तू हमार महतारी हो और नीक नाय लागत है हमें। तुम्हें अपनी गलती का एहसास है ना, इससे बड़ी खुशी हमरे सबके लिए और कुछ नाय होइ सकत है। हम चलबे घरे सासू अम्मा, तू चिंता ना करो, और हम उठिए से नाय पहुँचावा चाहते हैं, खाली तोरे गलती का एहसास देवावा चाहते हैं, जौन हमसे गलती भय हुए सासू अम्मा, माफ कर दिहो। अरे हे बिटिया, ऐसे बड़ा सौभाग्य केहू खोबे न करे कि सभे आपन पतुआ विदा करवावत है, एक ठो माई आई आपन बिटिया विदा करवावे। जाओ बच्चा, तू हमेशा खुश रहो, जुग जुग जियो। हाँ, जाओ बिटिया, तहार असली घर तहार ससुरार हुए, ई तहार अब घर नाय रह गवा। जाओ बिटिया, जाओ। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, हमें बहुत खुशी है कि हमरे बिटिया का घर फिर से बस गवा। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो से का सीख मिला, कमेंट मइहाँ जरूर बतायो। और जे हमरे चैनल पर यहाँ नया हुए हो, तो सब्सक्राइब करे के ना भुलायो। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो का देखे के लिए, ये वीडियो कमेंट करे के लिए, के के अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद।